का हो भइया, नमस्कार। आई सामने जौन देखत हा पंखा, आई आटे हमरे ससुरारी के, मिला रहन। हम एका दिन रहन हमरे बम्बई वाले सार, लेकिन धरा रहन, अब बिजली रही नहीं, तो चलाए नहीं। गर्मी आइ के है, बिजली आइ के है, चलावत ही सारे के, एकदम चाँप के चलत है, एक नंबर फरफरात है कि हाँ, ससुरारी के माल ऐसे होबे करत। हम तई के लेट निकाले, लेकिन ठीक है। हम का तुहूँ सबके मिला है का भइया? हाँ, सारे के चलावा देखा चाही बा। हाँ, सारे के लगाए के बैठा ही कि हवा लेत एकदम टनटनउआ। हम गरमात है दबाए के साथ, लेकिन हम देखा कि खड़ा ना है, चलत है, देखात ना है, इतना स्पीड में चलता है कि। हे चुलबुलुआ के बाबू, कहाँ बाट्या? सुनत नहीं यहाँ, बोलावत ही कब्बे से, कहाँ बाट्या? सुनत है कि नाय? पता ना कहाँ रहत हन, इनका चाहे जितना बोलावा, ए बहिरवन खान सुनबे ना करते। कहाँ बाट्या, सुनत हा? कौन आ रे, ई बोलावत है हमका? हमरे नाम से नहीं, डायरेक्ट चुलबुलवा का बाबू करता है। कौन आ बोलावत है? चली आओ, जेका आज काम होय। यह देखा, हियाँ आवला रहा, इनका हम कहाँ कहाँ नहीं ढूंढे, सारा घर छान मार दे, हियाँ ये पंखा लगाए आवला रहा, एका तो पंखा हमरे बड़के भइया दीन है का, बम्बई वाले, हम लागत है उन्हीं दीने रहन, ये लगाए के ओला रहा, इनका हम कब से बुलावत ही, सुनत ना है, लेकिन ये सुनत है, सोवत है का, तई सुन ले हमरो। का वा रे चुलबुला का माई, भूतवन खान, चुड़ैलियन खान आए के सामने खड़ी हुई जाथे। कूलर तोड़ दे, बनवा के रोजी ना होत जाए। फिर अब पंखा के पीछे पड़ी यहाँ। इहो फूक ये, बढ़ ये। एका रहा द्या, एका हमहिन का हवा ले द्या। ठीक है ना? बात करत यहाँ। जा, जा भागा, अपन कौनो काम धाम करबू कि हियाँ खड़ी यहाँ। गेहूं मारा है, गेहूं बनवा, भूसा भर के रखा है घरे में। बात करत यहाँ, हियाँ, हम देखत यहाँ, इतना थका माना ही पंखा लगाई के ओला रही, ये आके सामने खड़ी हुई यहाँ। ई नहीं कि जाए अपन खाना पानी राशन व्यवस्था देखें कि हियाँ आके खड़ी हुई यहाँ। अरे एका सब छोड़ा, एका सब बिना हम थोड़ी आई ही पंखा उंखा बिना। कहा तही, हमरे भाई के लड़का के शादी है, परसों चले कहा हुई। हम यही बिना कहा तही चलावा चली जाए बाजारे, तई के हम कपड़ा उपड़ा खरीद लीन जाए। कपड़ा खरीद लीन जाए, चले कहा ब्यूटी पार्लर। हाँ, जल्दी करा। ओला रहा तोहका हम बताए रहे पहले, कल रात में तोहका हम बताए रहे। सुने नहीं, सोई गए रहा। शादी पड़ी है तो हम का करी? जा तू नहीं। तहार भतीजा तू जा, हमार का काम है? हम कह दे, इतना कमात धमात हा तई के इहुम भेजाए की साड़ी ओड़ी खरीद के दे तोहका की। बतावत यहाँ ब्यूटी पार्लर जइहैं। इनका ब्यूटी पार्लर जाए का है। 80 साल का बुढ़िया होइ गया है, जइहैं ब्यूटी पार्लर। हाँ, हुआँ, अब ब्यूटी पार्लर में बुढ़िया ना जाथिन। ठीक है कि ना, तोहरी खान भैंस, इतनी मोट मेहरारू थोड़ी जाथिन। बात करत यहाँ, जइहैं ब्यूटी पार्लर। बात करत यहाँ। जा चली जा, बताए दू कि बनवारी ना आ पाएन, कौनो काम से बिजी रहेन। कतहूँ न जाब हम। इतना पैसा थोड़ी है हमरे फर्जी, कि तोहरे भाई के लड़के के शादी है, पैसा खर्चा करी हम। कह दा, हम बनवारी कपड़ा लत्ता गाड़ी मोटर भेजें, तबे तो आउब, नहीं तो का हम इतना पैसा खर्चा करके कतहूँ न जाब, बारात होए चाहे जिन होए। अरे नाही, नाही, हम बातचीत करे ही, हमरे सहेली का है ब्यूटी पार्लर, बुलाए है, फोन करे रहे, बातचीत करे रहे, कहीं नावा, खाली यहाँ, तोहका चला का है, चला जल्दी, देर जिन करा, तोहका पैसा दे का है, हम जानते ही पैसा बिना ना चलता है, हम सब हुआँ हमार मजाक उड़ाई है, हम चला जल्दी, बात करत है, जल्दी चला, तैयार हुआ, देर जिन करा, नहीं तो बंद हो गई, जल्दी चला। अरे यार भैया यार, नई मुसीबत आई है यार, ई तो। इनका हम लिया के जाई ब्यूटी पार्लर। नहीं, सारे का हमारे इतने बेइज्जती होई, अब पूछा जिन। आज जे देखे कहे या देखा, लिया के आए हैं इनका ब्यूटी पार्लर। दुगनी है, अब भैंसे, कहाँ लिया के जाई यार? पड़ी है शादी बियाह, लगन चलता है सर के दबाई के। कहाँ लिया के जाई यार? भीड़ होई इतने दबाई के, सब हँसिहैं। अब तोहका हम दो तीन बार बता चुके ना कि हम बातचीत करे ही अपने सहेली से, देर करता है, वैसे समय ना है। कल चली जाए का है, कल चले का है तुहू का, लेकिन हियाँ ओला रहा, इन्हें कि जल्दी जल्दी कपड़ा लत्ता खरीद ली, हियाँ ओला रहा, बराते जाए का है, ऐसा पता है, लेकिन नौटंकी करे का आदत क्या है, देर करता है। चला जल्दी, समय बेकार करता है। यार भैया यार, लागत है अभी गुस्सात है का? जाइन के पड़े यार, लागत है आज। आई बिना खर्चा करे माने ना, हम फर्जी जात यहाँ ब्यूटी पार्लर। अरे दीदी, ऐसे करिए, ऐसे, हाँ, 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 हाथ को ऊपर करिए, हाँ, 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 थोड़ा सिर को नीचे करिए, हाँ दीदी, ऐसे, हाँ, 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 ऐसे करिए। अरे दीदी, हम तो कह रहे हैं कि बाल थोड़ा छोटा कर लीजिए, हाँ, और मेकअप करा लीजिए, हाँ, यही ठीक रहेगा। शादी में जा रही हैं, फंक्शन में जा रही हैं, ये सब थोड़ा ठीक ठाक रहेगा, अच्छा रहेगा। अरे हेलो, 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 अतई एहमूर, एहमूर, ज्यादा ना, हमने थोड़ा, थोड़ा करा ये इनका, थोड़ा सजावा, ज्यादा पैसा ना है हमरे पास, हम पैसा वैसा दे ना पाउब, तू सजा रहा इनका, हम तोहका तनिको रुपया उपया देब ना, लेके बैठ गया है ये इनका चमकावे बिना। आ देखत क्या है, आ जितने दोनों जनी है, उतने अकेले है। ये इनका फर्जी मेकअप करती है। आ थोड़ा जाए घरे जाए की बात करत जात यहाँ। अरे दीदी, ये आपके साथ है क्या? कह दो इनको चले, बाहर चले, यहाँ पर लोगों की एंट्री नहीं है। ये पता ना कहाँ से चल के आ गए हैं। चलो भाई साहब, बाहर चलो, बाहर चलो, यहाँ आना मना है। अरे चुलबुलवा क माई, तई के इनका समझाए दे, आ नाहीं तो ना रहिए इनका दुकान, ना रहिए इनका ब्यूटी पार्लर, आ सब बंद कराई दे। आ गुस्सा लागे तो हम बोल ना पाओ कि आप भैया उरा बैठी यहाँ, हम बता जा, तोहरे साथे आए ही, आ पता लाग तोका सोए के ताए, आ सब चुरा ली हैं। बहुत ऐसे दुष्ट होथिन, आ यही बिना दुकानी उकानी मावे के ना चाही। हाँ, यहाँ ब्यूटी पार्लर करावे। आ ये पूरा दिन दुपहरिया काम करिए, महुआ बिनिहैं, आए यहाँ ब्यूटी पार्लर कराए। अरे तू चुपचाप खड़ा रहा, खड़ा रहा, नहीं तो जा, चला जा बहरे। आ देखत ना यहाँ काम चलता है, आ काम करत यहाँ सब परेशान करता है, वैसे गर्मी है इतनी, बात करत है। आ जा थोड़ा जा, चला जा, हम आई जा, आ पैसा दे जाया, आ फीसिया जमा करे जाया, बात करत है। हम देखत है, समय लागे 1 घंटा, आ खड़ा रहा तो खड़ा रहा, नहीं चला जा। हम यही बिना कहत रहे, हमका पैसा दे जा, हम चली जाई। देर नहीं कहन, हमहू चला। अरे दीदी, अब बाल में मेहंदी लगवाएंगी? आ कौन वाली लगवाएंगी? आ 2000, 2500, आ कितने वाली लगवाएंगी? आ कौन वाली लगाए? अरे देख लेतिन बिट्टी कौनो आ छोटवार, आ 100-200 वाली हो, उहे लगाए दे। आ ये इतनी महंग जी लगावे, आ नहीं तो वही पैसा वैसा दिए है ना, आ घाटे में चली जाबू फर्जी। हम जौन छोटे छोटी वाली हो लगा दे, सस्ती वाली, ठीक है? अब भी हम जाए कहा एक दिन के बात यह है। अरे दीदी, हम तो कहत ही 2000 वाली लगवावे, आ एक दिन जात यहाँ शादी में, आ तई के सब देखे की, आ सस्ती वाली लगवा दी है, पता लगा आधा घंटा बाद फिर सफेद हो गए बाल तो। आ यही बिना कहत ही 2000 वाली लगवावे, हम बारात अच्छे से ली है, आ ज्यादा महंग कहाँ है, 2000 रुपया तो। अरे हाँ, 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 लगवावा, 2000 वाली लगवावा की बात करत यहाँ। 100, 150, 10, 50 वाली जौन लगावत हो लगा जा। लगाए के इनका जल्दी से छोड़ा। अबे चले का है, भूसा भरे का है बखारी में। हाँ, हियाँ आए हैं ब्यूटी पार्लर करावे। रोकत रहे कि जेका सब लफड़ा जिन पाला। फर्जी लेके चली आई एका हमका ब्यूटी पार्लर में। ब्यूटी पार्लर लिया के आए हैं हमका। अरे दीदी, ये आपके हस्बैंड तो बहुत खड़ूस है, बहुत दुष्ट है का है? ये जब देखो तब बड़र बड़र कर रहे हैं। कह दो ये चले बाहर, चले बाहर, चले बैठे। ये पता नहीं कहाँ से आ जाते हैं फड़ा फड़ा करने के लिए। अब तोहका हियई करावत हुआ करावा, आ नहीं तो हम जात ही। ठीक है ना? आ कराए ले खूब मेकअप वेकअप एकदम कराए के चली जाऊ। आ दई दिहे तोहरे भैया तोहका 2000 रुपया मेकअप करवाई। हम जात ही, अब हम जात ही, रहा तू हियई अकेले कराए के आऊ। आ पैसा वैसा देब ओब ना, हम चलत ही। हाँ यार भैया यार, हमसे कही 100-200 में होई गे, हियाँ आके 2000 के मेहंदी लगवावत यहाँ। हम चलत ही, दीहैं जहाँ से मन होए, आ नहीं तो आई सहेली था ये ही, आ का एक जनी फ्री में ना कह सकतीन, आ चलत ही। अरे सुना, सुना, पैसवा देहे जा, पैसवा देहे जा। आ देखा देहे नहीं चला गए, हम चला तो कब हम दे दे बाद में, आ करे रहा।